लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हे यूरिया महारानी, बहुत कृपा करू। चार दिन लाइन में लगिन, 700 के लाइन में तू जाए के हमका मिली हऊ। और हमारे खेत पूरा धान जौन है पियर होइ जाता है। बहुत बहुत कृपा आता है जौन हमका मिल गऊ, जान ला, नहीं तो हमारे लड़के बच्चा खाए बिना मर जाते। जय हो यूरिया महारानी, जय हो, जय हो यूरिया महारानी, जय हो, जय हो। कृपा करा महारानी, हमरे खेते में ढंग से लागू, चाहे पड़ोसी खेत सुखाइन जाओ, उसे हमसे ना मतलब है। जय यूरिया महारानी, जय हो, जय हो। ए भैया, आवा छीटा हो यूरिया, आवा छीटा भैया, बड़ी मेहनत से मिली है। आवा भैया, आवा, चला छीटा, आवा, ले आवा तसला, जल्दी जल्दी छीटा। अरे दादा, बड़ी मेहनत से मिली है, 700 के आदमी के बीच से लेके आए, जान ला झगड़ लगड़ के। छीटा भैया, जल्दी, थोड़े थोड़े छीटे, काहे चार पाँच खेतन में छीटे क्या है। ला चंदनवा तोहरो लगा दी, ताकि हमरे खेतों में यूरिया ढंग के लागे। हाँ।